अच्छा, ई बताओ ते, ते कौनो कसम उसम खाए हा का? जब हम तनिक सोवे लाई तबे ते आके उठावत है हमका। अब कसम उसम कुछु ना खाए ही, साड़ी इतना दिन से ले आके रखी है, ओकर ब्लाउजवा कब सिलवावा जाएगा? ब्लाउजवा जाके सिलवाए ला ना। तो हम दुकान उकान थोड़ी देखे ही। का देखे हा तू? का देखे हा? शीशा मुँह देखे हा, और कुछ ना देखे बाटू। हाँ, शीशा मुँह तो देखे थी रोजे हम। और कुछ देख ला। नाही, और कुछ उनका देखाइन के नाहीं ना। तू के बतावत या। ई नहीं कि सीख ले, वो तो हमारे दुइ पैसा बच जाता है। नाहीं सीखे तो नाहीं सीखे। मोबाइलिया में देखा तू, सीरियल देखा तू, गाना देखा तू, इंस्टाग्राम पे से रील सरकावा तू। वैसे कुछ अकेल देख के एक ही मशीन का लाइक they दी, हथवा से नचाए ला चाहे पैरवा से, सिले वगैरह। तू ही सीख ले होते अपने बिना, जो टी शर्ट उशर्ट जाके लाई लेता, शर्ट लाई लेता, पैंट लाई लेता, ओका सिल लेवा करा। हाँ, कमाए तू लाइक they देवा करा, हाँ, ओकरे बाद हम लाइक सिल लेबे। हाँ, कमाई लेबे। घर हम बैठा रहबे। ठीक है? हाँ, ठीक है। जा फिर कमाए के लावा हमका, और कपड़ा ले आओ, मशीन ले जावा, हम सी लेबे। आ, सिल तो लेबे, सब तू कई लेबे। और का? आवत जात कुछ नहीं, सिल लिए कपड़ा। चल के ब्लाउज हमार सिलवाए दे, जाई कपड़वा लेके आई। अबहिने? तो का? न्योता पड़त है, कुल जाए के है। अरे तो न्योता पड़त है, कौनो जरूरी ना है, नवा नवा पहन के जा, चार आदमी तोका देखें, ठीक बा? अब मनई नया नया पहिरत हन, देखवाइन बिना तो, ताकि अच्छा लागे मनई देख के। अरे ठीक बाटे, कौनो जरूरत नाही बाटे ओका चार आदमी देखे। नहीं तो हमका ब्लाउज सिलवाउबे कि नहीं, इतना बताओ बस। सिलवाए दिया भाई, मगर अबे ना सिलवाए, अब कुछ देर रुका। अबहीं हम लइके आवत है, सिलवावा जा लइके, ठीक है? जा लइके आवा फिर। जात है। एक ढिलाऊ ना, ई सब उठाए लावा, इतना पैसा ना है हमरे पास, ठीक है? ल्या। ई का? ब्लाउज के कपड़ा। दू ठिया, चार ठिया में चूतिया बनावत हिया। दू ठिया, एक गुलाबी कलर के, एक लाल कलर के, देख ल्या। झूठ बोलता तो हूँ। एक ठी सिलवाए ले, एक ठी बाद में सिलवाए ले। अब दू ठी सिलवाओ तो ई बारात आए, एक ही पहिरबे, जयमाल पे जाबे, फिर एक ही सबेरे ना पहिरबे। बतावे चला हा। का बताई तोका? चला। जना तुहिन के शादी करे आवत हन, एक ही जयमाल में पहनबू, एक ही विदाई पहन लेहू, एक ही हुआं उतरू तब चेंज कर लू। चला। पैसा वैसा लेहे हा? तू काहे खातिर या? अरे तो हम का पैसा रखे, तू लिया चलता, तू सिलवाउबे तो ऐसे पैसो दे दे हा। तो ई समझदार इतना तोका होए के चाहिए, अगर हम चलते तोसी पैसा मांगब? अच्छा चला। बतावत या। चला। चला हम तोका वहीं छोड़ देबे, तू अपन सिलाऊ उलाऊ नाप उप दे दू, ओकरे बाद हम चला जाब, तनिक हमका काम आए पोस्ट ऑफिस। अच्छा ठीक है। खाता बंद हो गया, वो चालू करावे। ठीक है, ठीक है, चला। और टेलर का हाल है? अरे बढ़िया है भैया। का तो यार, हमार मेनिया कैसे ही फाट जात है, देखा। मेनिया फाट जात है? हाँ, मेनिया के फाट गया और एक अगली बार तो कर दे रहा सिलाई का, दूसर धागा मार दी ना, कितना बेकार लागत है। अरे यार, टेंशन न ले, अगली बार चश्मा नहीं लगाए रहे ना। हाँ। अब थोड़ा बुढ़ाई जात है। अब की मैं काला धागा लगाए दा, ठीक है? ओके बाद की बड़ी सियानी है लगाए दा, ठीक है? अब की हम इतनी बड़ी लगाए देब। हाँ, इतनी बड़ी कम से कम लगाया। हाँ। जगह थोड़ा कम पड़ा था। और कुछ? बस और कुछ ना, रबड़ियो बढ़िया यार, कैसे निकल जाती है, कैसे सिले रहा? चला, एका वही हम ऐसे लगाई के, हाँ। ऐसे? हाँ, हाँ। और जब ऐसे कचकचाए देत ही ना, हाँ। ऑटोमेटिक लाइन पे आइए। एक है, लेकिन भैया, अब की पैसा ज्यादा लागे। कै रुपये लागे? महंगाई ज्यादा हो गया है। कै रुपये लागे? एक है भैया, 120 रुपये लागे। अरे यार, 100 रुपये लो रो राम, कैसे 120 लेबा? देखा, तू जब खरीदे रहे 120 के रहा। नहीं, 100 रुपये के रहा। अरे, 100 के मान लेत ही। हाँ। अब हम सियत ही ना, तो अब महंगाई के हिसाब से पैसा बढ़ाए दी नहीं भैया। अरे यार, लेकिन इतना तो नया लोअर आई जेल, ज्यादा ना, तू ले ले 20 रुपये। चल। एक काम करे, तोहे बात है, 60 रुपये दे दे। 30 रुपये ले ले, 10 और बढ़ा देते। नाही, अब 60 रुपये से कम न लेबे। एक काम करा यार, सिल दा। अरे, अब भाई बैठा खाली 50 तो देबे? 5 रुपया और ले ला। यार, कहाँ, कहाँ? 5 रुपया बचा के का करबे? 60, 50 पूरा, पूरा कइ दे। अरे यार, 15 रुपये बचे ना। अच्छा, जा, हमका लागत तू हमहू से बड़ा दलिद्र लागत आ। और का, यहाँ पे इतना पैसे होता, हम नया लोअर न ले लिए। चला, तोहार लोअर बनाई देब, लेकिन अबहीं जी नहीं आए ले। कब अउबे? एक आया तू परसों ने। चला ठीक है, दुकान खुले रहबा ना? दुकान हमार रोज डेली खुलत, सिर्फ शनिचर का ना आया बस। बता, धंधा बहुत डाउन चलता है का? धंधो हमार डाउन ना ने, नवंबर आई गया है, मरे ऑर्डर का छल्ली लाग गया है। चलो ठीक है, हम पैंट शर्ट सिलावे क्या लाग दे देबे, अगर कम में बनाए रहबे तो लेके आओ, नहीं ना लेके आओ। चला तू 40 दे दे जाने। 35 दे, 35। ए यार, तोका 40 कह दीन तो। 35 रुपया दे देब, मैं एक गुटखा खिला दे हमका। बाकी चलते, एका बना के रखे रहा, जा, ठीक है? जा, नवा वाले कपड़ा में बक्सा में ना हम रगड़ देत तोका। ठीक है। जा, बनाई देते हैं। अच्छा, ऐसा थका थका कस्टमर आ जाता है, हमका लागत आज माँ बोहनी न होए संझा तक सही से। भगपेलू भैया, जय राम। जय राम, जय राम। कैसे आया भैया? या नहीं सिवैया। का सिवैबू हो? ब्लाउज सियावे है भैया, ल्या कपड़ा बाटे। कहो भैया। हाँ। इनके यही हमके पहचानत का भाई, तब की यार चश्मा ना लगाए रहे, अब की यार चश्मा लगाए। अरे ता भौजी है यार। अच्छा, अच्छा, भौजी है। और का? तब तो इनसे हंसी मजाक तो हो ही जाए। अरे बिल्कुल होए, काम तू बांटा ही गा यार। कहत ही, हाँ। तई निचो मुड़िया करा। कहत ही इनके अगली दाँव कुछ पैसो बकाया है। अरे तो हम अही ना, काहे टेंशन लेता पैसा कौड़ी के? अरे हम कहे नहीं देता, एक काम करा, हमका जाए कहते हैं पोस्ट ऑफिस, पैसा थोड़ा खाता एक ही बंद हो गया, वो चालू करावे, ठीक है? अरे पलटा पलटी मारो, तब तक इनका तू नाप नूप ले, हम आवत ही, हाँ? हम कहे मान ले होशियार लागत इन, तोसी न बताए हो, न बताए दे। अरे यार, तार पैसा मिल जाए यार, भगपेलू। जा। परेशान ना हो। जा भैया, जा, जा, हम इनका देख लेते। हुआ ना, ओकरे बाद चली आओ। और लेकिन भैया, 2 दिन बाद है, कहता है पाऊ बनाई के। बनाई दे यार, न्योता खाए। अरे, परौं लाई ली है ना। कब चाहिए तोका? हाँ, परसों तक के दे दिया, चल जाए। परसों सवेरे लाई लूँ, 5 बजे आई के। 10 रुपये ज्यादा ले लिया भैया, लेकिन घर तक के पहुँचाई दिया। देख भौजी, तहार बात हम मानब। 100 रुपये कम से कम दे देते, सही रहा, 10 रुपये में तक के जात है। अब वो तो नहीं दे पाऊ, जितना खर्चा रहे, अब ब्लाउजो सियावत है तोरे किया, ओके ना देबे। चला हम अपने बिक्किया से आओ, वैसे ही ही के ले लेबे। ठीक है, पहुँचा दिया घरा। ठीक है। अरे यार भैया, इतना समझदार हम, मशीनिया तोरी नहीं आया। काम करा, एक मीटर जोन बड़ा हुआ, हम रिटर्न मार देते, कम होती है। अरे यार, का तू कबलाई बुद्धि लगाए हा? मशीनिया हमारे तोड़ डालता है। अरे हम चेक करत रहे यार, एक मशीनिया ता ठीक ठाक है कि ना, तेल पानी देत है कि ना बराबर? धागा हमार फंसाए दे है यार। ऐसा करा तू, अबहीं जा, हम तोहार कपड़ा सी दे भैया, हाथ जोड़ता ही, जा, जा। भौजी इनका भेज देता ही। हाँ, ठीक है। बाकी हम नाप नूप ले। यानी कि ऐसे करा। हाँ, ऐसे कर ले। 3 इंची। अच्छा, ये बॉडी वॉडी चेक करता है का तू? जितना तोहार काम है उतना देखा। अच्छा, ठीक है। 5 इंची। हाँ। अब तोहार तैयार है? हाँ। ना? और बताओ, तोहार हथवा ऐसे करबू, मतलब ऐसे। ले। कहा थे, ई हियाँ तक रहे, हियाँ तक? बाजू हियाँ तक के रहे, फुल बाजू रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो एका बताओ काहे ना? 6 इंची कुछ। अच्छा, चला। और का? ता खोपड़ाइयो नाप ली ना तो। हमरे बुखार उखार चेक करता है का तू खोपड़ाइयो हमरे? मुड़वा डलबू, कैसे डलबू ब्लाउजवा? टेलर रहा तू कि का वहा बतावा? हुक लगावे का, मुड़े कहीं डाला जात है? हुक लगावे का हमें, ठीक है ना? अच्छा, अब नया जमाना आया है, अब इस तरह वाला है, हम उस तरह बनावा जाता है। अरे ये पुरान होई गया, ठीक है? अब नया जमाना है, हुक लगावा जाता है। अच्छा, ठीक है, रुक जा। चला, अब वो वाला सिस्टम होई गया, जैसे कहत क्या? हाँ। तीन ठे बटन लग गए। बस। और कुछ ना पाई है? 5 फीट 2 इंची। ई का करता भैया तू? अरे नापत ना है। अरे तो ब्लाउज के नाप ले का तो कि वहाँ लंबाई के नाप लेता तू? काती भौजी? हाँ? और कुछ नापे क्या है? का और कुछ नापे बा, का और कुछ नापे बा, आए? एकदम छिनारा यहाँ का तू पक्का। तो लागत है का चेहरवा से? चेहरा तो लिखा है एकदम छिनारा, भागा यहाँ से, हमका ब्लाउज उलाउज ना सिलवा। ना, ना, ले, चली जाऊ ये। ना, नंबर वंबर वाले होत है के? अरे तो वहाँ ये चट्ठा लगाओ ना, भौरन की तरह नचबे, बता दे तो बदतमीज का तो है। चली जाऊ नहीं, भौजी ही बेंची बेंची मार दे बाप, हमरे गुस्सा आज की बात तो दुकान दिखाए ना पड़े, बताई देता ही। हमार पैसा दे दे अगली दाएं वाला। एको ना दे पैसा, पाइन जा तू ले आ। ए, बना हमारे उनका दोस्त है वो। हम ब्लाउजवा छोड़ ले। छोड़ जा नहीं भाई, ठीक है, अपन के बताई देता ही। हमार अगली दाएं वाला पैसा दे जाओ, करे बात जी। 1 रुपया ना दे, एको ना पउबे तू, आज के बाद तो दुकान पे अउबो ना करब, केहू ना आए। हमार तो, हमार आशीर्वाद लगे तो एक दुकान पे केहू ना तो धंधवे बंद हो जाए। अरे। हुआँ हम तोहार इंतजार करत रहे, तू हियाँ आके सोवत हा। उठा, पहिले उठा। बोला का भा? का जनी कौनो छिनार के लगे लिया के चला गया रहे का टेलर, का जनी कौन टेलर रहन, का जनी कैसे कैसे नाप लेत रहन। का रे, तोरे बोले लोग सहूर आ कि ना, छिनार छिनार का दियो, छिनार है? आहा, हाँ, ये तबे कहत ही। छिनरा होए। हाँ, वो एक्के बात भय। सुन पहले हमार बात। हाँ, का बाटे? उ हमार मित्र आटे भगपेलुआ, ठीक है? चाहे तो मित्र हो, चाहे सित्र हो, हमका ओसे ना मतलब है। वैसन होई ना सकत। छिनरा, हाँ। ऐसा होई ना सकत। कैसे ना हो सकत? तू रहा हुआँ। अरे, उ नापे के तरीका आटे, उ नापे होए। आ ब्लाउज के नाप गोड़े से लेके मुड़े तक के लेवा जात है। अच्छा। बतावा। सड़िया में तोरे काटे नहीं खातिर नाप लेवे, सड़िया छोट ना पड़े। ब्लाउज के कपड़ा लइके गए रहे, सड़िया कहाँ छोट पड़े? ब्लाउज के कपड़ा हम काट के लइके गए रहे, ठीक है? पता नहीं, अब हम ई सब ना जाने। अच्छा, बताओ का बा? अबकी हम ना जाबे, हम तोका ब्लाउज के नाप दे देते ही, इम भर देते ही, तू लेके चला जाए, ठीक है? हम जाब ना उनके दुकानी पे। जा अपने नैहरे में सिलाई लो। इही सिलवउबे, तू ही लेके जाबे, हम तो कहत रहो, हमरे सहेली बाटे, उन टेलराइन यहाँ बहुत अच्छा सिया थिन। हाँ, सिलत ही थइये अब। उन्हें सिलवाई ले, पैसा जोन होए उनके दे दे। अरे तो अब जाबे तबे, तब तक के नेवतवे बीत जाए। उनके दे दे, जोन बने। नेवतवे बीत जाए उनके, हम तो कहत ही। नेवतवा बीत जाए, दूसर पहन के चली जाओ, नहीं चला हमार जोन कपड़ा होए, ओका पहन के चली जाओ। अच्छा, हम पैंट शर्ट पहिर के जाब ना, मेहरारू के पैंट शर्ट पहिर के जाबे। अब मेहरारू और मनसेधू में फर्क का बाटे? घूमत ना है पैंट शर्ट पहन के। गाँव वाले का कहिहें, देखिहें तो? का कहिहें का? ओका ना फिकर रहा है। का कहिहें? हम ले आके दे देते ही हम भर के, ठीक है ना? एका तू लेके जाबे, अबकी सिलावे हम ना जाब उनके। हमहू ना जाब, जा, जेका सिलावे को अपन लेके जाए। हाँ ठीक है, जा हम सिलवा लेबे, रह जा तू। ठीक है, जा। आज के बाद हमका साड़ियो जिन ले आ, फिर जा। अरे हम खरीद लेब जाके। ठीक है, अच्छी बात है, हमार पैसा बचे। पैसा दे दे, हम खरीद लेबे। पैसा वैसे ना मिले। सब देबे। ना दे। हाँ, ठीक है, जा सोवा अपन तू अपन ही। ठीक है, आज के बाद का जानी कौन छिनरा टेलर के लगे लिया एक रहन है।